2 दिन तो चला सुबह, लेकिन आज हमका नहीं लगत है यार। दुकानदारी नहीं ना आज यार। लगत है चले के पड़े। साले बताएं कि 3 दिन, 5 दिन मेला हो, 3 दिन मेला हो, 5 दिन बताओ होता है जबरदस्ती। एक काम करा, जौन है कम वम कई में बेचा जाए, रेट वेट एकदम कम कर लेवा जाए। कितना कम करबा? 100 रुपये लगा दी। 100 लगउबा त कहिए 50 यहाँ। तो कैसे होए यार? बेचा जैसे होए, जल्दी से चली घरे, का मतलब है, एक महीना हो गया हमका लोग का निकले, मेले में तो घूमत ही। चला फिर बैठा। चला फिर हम मिलत ही भाई ना। ठीक, ठीक। 100 रुपया, 100 रुपया, 100 रुपया। 100 रुपये, 100 रुपये। कुर्ती लेगी सब 100 रुपये। एक के साथ एक फ्री है। 100, 100, 100, 100। 100 रुपया, 100 रुपया। हाँ भैया, 100 रुपये। सब 100 रुपया, 100 रुपया, छाँट ले। कै कै रुपये दिया यार टी शर्ट ये? 100, 100 रुपया। यार कुछ कम करा भाई। अरे यार, अब 150 से 100 कइ दिए, और का चाहिए? 50 रुपये में देबा? नहीं यार। हाँ? 50 में दे दे भाई साहब। 50 में दे भाई। 50 में दे दे, काम ले ले यार, हम लागत क्या है जो ना है। तू एक काम करा। हमारा कोई लड़का कारीगर है, वही देगा। फ्री दे दी। तब दूर दे दे यार। पागल वागल है का? भागा पहले। अरे बच्चा, फ्री दे था। भागा, भागा। निकला, निकला। यार, फ्री देता है। निकला पहले उधर जा। भागा। तो बोनी नहीं भैया, वही में तो। अरे हम लोग लेके चला, बैठ के खियाया हमका। आवत है हम।